साथियों नमस्कार, आज बहुत खुशी का दिन है भैया। हाँ, कहा गा है ना कि रघुबर जनम आनंद बधाई, और भंवर तरंग मनोहर ताई। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। आज हमारे बड़े भैया श्री मधुसूदन सिंह जी, संस्थापक AKBK filling station Dattanagar. हाँ, आज भैया का जन्मदिन है, बहुत खुशी का दिन है। तो हमारा कहना है दुई लाइन, वही पुराने अंदाज में कि मुबारक हो तुमको, अरे भैया जन्मदिन तुम्हारा, और पूरे क्षेत्रवासी के हो आँखों के तारा। मुबारक हो तुमको, अरे जन्मदिन तुम्हारा, और पूरे क्षेत्रवासी के हो भैया आँखों के तारा। अरे ज्ञानवान सद्बुद्धि तुहका बनाई दिए, अरे ज्ञानवान सद्बुद्धि तुहका बनाई दिए, और बजरंग बली तुहैं प्रधान बनाई दिए, और बजरंग बली तुहैं प्रधान बनाई दिए। हे भैया किहो ऐसन कमवा, और माता पिता के हुए रोशन नमवा। और ऐसे 10-12 पेट्रोल पंप बजरंग बली ऐसे ही खोलाई दिए, और माँ बाराही तुहैं प्रधान बनाई दिए। तो आज भैया हमरे भैया का जन्मदिन है, तो जन्मदिन की ढेर सारी शुभकामनाएं। बाकी हमारे सीताराम, सीताराम जपा करो, बाकी इनका नाम है सीताराम। बहुत खुशी का दिन है, और भैया जन्मदिन है, बहुत खुशी का दिन है। हाँ, आज कुछ पूछे के नाई है, जन्मदिन है, पंप मालिक के जन्मदिन है, तो आप लोग खूब भैया झोंक के बधाई दियो। बाकी हम प्रार्थना करित है कि आवे वाले समय मा ऐसे 10 पेट्रोल पंप और खुले भैया के हमरी। हाँ, AKBK filling station आपकी सेवा में सदैव तत्पर है, रहेगा, है और रहे और रहेगा। बाकी ये जाने सीताराम, क्या कहना है आपका? और हमारे ये इस पंप के मालिक बड़े भैया श्री मधुसूदन सिंह जी, जो कि ग्राम सभा दत्तनगर से प्रधान पद के प्रत्याशी भी हैं, तो दो लाइन है हमारा कहना भैया के लिए कि सुनौ काका हमार होई मौजा मा सुधार, कि सुनौ काका हमार होई मौजा कै सुधार। कि सुनौ काका हमार होई मौजा कै सुधार। अब की हमका परधनिया जिताई देत्यो, अपने लड़िका का प्रधान बनाई देत्यो। बाकी आज जन्मदिन है भैया हमरे पंप मालिक का, आप लोग खूब झोंक के बधाई दियो। जय सिया राम।